काका नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया। काहे बुलायो काका हम सबका? का बात का है? बुलायन है, सुन लियो भैया। हाँ, अब बताओ। हमार जिउ बहुत कचान है। हाँ। हमार जिउ बहुत कचान है। काल्हिन से कचकच नधा है मेरे घरे। काल्हिन से कचकच नधा है। काल आज शिवरात्रि है, सवेरे सनी हम कच्चा अन्न अभी नाहीं खावा है। कच्चा अन्न नहीं खाया। कच्चा अन्न नाहीं खावा है। और एक घर के कचकच से हमें बहुत परेशानी है। और सवेरे उठन है, नहावा है, वहके बाद जल परछन है, वहके बाद में चला गयन है भैया, सब्जी लइके आयन है। लेकिन ये घर के कचकच से अब बहुत जिउ हमार कचान है। अब यही तुहें चार जन का बुलावा है, हमरे घर के कचकच भैया निपटाऊ, हम बहुत कचान हन। हाँ। हाँ, यह जौन है, यही सेती चार जन का बुलावा है, और सब मचा है, सब बवाल जौन है। और जब पैसा हम कहा कि जब पैसा नाई रहा है, और पैसा जब हम कहा मिले वाला है, तब कौनो काम होई, तो बात का समझे के चाही ना। नहीं, गार्जियन कहे के मतलब हम हन, तो गार्जियन यहू तो हैं, हैं? तब इनसे कहा कि हाँ, पैसा मिल जाई, बाजार चला जाई, जौन सौदा पानी होई, तौन खरीदा जाई, लेकिन काल्हिन से कचकच नधा। बताओ, अभी हम कच्चा अन्न नाहीं कीन है। कहा रहा, पपीता एक ठो तूर दियो, काट दियो, और हम खाई लेई। वहके बाद में यहाँ तब जाई हम सब्जी लावे, लेकिन नाहीं, इनके सबके जौन है दिमाग में नाहीं घुसत है। अरे, सब अपने अपने मन के हैं, सब अपने अपने मन के हैं। हाँ। तो हमें का करे के यहाँ है? हम कमाई धमाई बंद कर दियब और बैठ जाब, हमहूँ न जाब कमाए कहूँ। तो ई घर के कचकच यही कत्ती चार जन का बुलावा है भैया, एका निपटाऊ। और हम अब ये कह दो भी बोलिहैं ना, कुली बात हम कहि लेई, वहके बाद में तब बोलें। हाँ, कुली बात हम कहि लेई, तब ये बताइए। बोलो ना काका, अभी तू बैठे रहो। हाँ, तो यह सब मेरा मामला हमरे घर के भैया मचा है। और यही कत्ती तुम्हें सबका बुलावा है, हैं? अरे कमाए के हम लाइत है। हाँ। हैं? कुल इहो खर्चा हमरे ऊपर तो डिपेंड है, लेकिन इनसे ई बात पूछो सब है। हाँ, पूछा है इनसे। का काका, का कहत हो? ई सब सही कहत हैं काका? ई का मामला का है, फिर काहे कचकच नधा है? बताओ तनिक के, हमहू सब जानी। हम का बलाई नहीं, का मामला, कस का मामला, बताओ तनिक के। भैया देखो, यस है, अब ये बड़ा चढ़ा है, हाँ, हाँ। कमात हैं, हाँ। तो यह का मतलब ये नहीं कि घोर पी ले हैं सबका। नहीं, घोर तो पी ना पइहैं। ये तो मतलब नहीं भवा, हाँ, हाँ। ये अगर बहिरा कमाई लावत है तो घर का हमहू करीत है। हाँ। हाँ, घर का हम नहीं करीत है। हाँ, हाँ। गोरू भैंस हम देखी, द्वारा मुहारा हम बहारी, करकट हम बहाई, 8 बजे भर सोवत हैं, जइहैं पैसा कमाए लइहैं तो बिल्कुल खरीद लिहिन ही सबका, ये खरीद लिहिन ही। अब हमहू के बर्दाश्त नहीं है, बाँट चोट दे, अलग कइ दे, हाँ। अलगे हमहू रहबे। कच्चा अन्न नहीं किहिन ही सबेरे से नहीं तो कुछ कोई के ऊपर एहसान नहीं किहिन ही। पाक तो करिन ही। अरे पाक करे चाहे कच्चा करे, वहसे हमें मतलब नहीं है, लेकिन तो आखिर मात्रा धौंहस सबेरे ने हमरे ऊपर लाठी लइके तुरियाए परे। हाँ। तुरियाए परे तो हमहूँ अतरा सहब ना। हाँ। सहब ना अतरा, अब हमहूँ, अब जौन है, यही चार जन का है बलाइन ही, तो बाँट दिए। ये जानत है, छोट है, ये ना कमाई पइहैं। हमहूँ बहुत देश दुनिया देखेन है, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, आगरा, लखनऊ, बनारसी, हमहूँ कहूँ बचा ना है, हमहूँ पढ़े लिखे हन। हाँ। और हमहूँ चला जाबे कमावे जाए के, और वहके बाद में यहाँ हमहूँ आपन, हमहूँ चाहित है जाई बहिरे कमाई जाए के, ई द्वारे के गोरू बछोरू और भैंसे पाले कत्तिर हम नहीं बना हन। हाँ। अब इनका दियो बताए सबे भैया। हाँ, जौन कुछ होत होए जौन, तौन हमें दइ दिया, वहके बाद में हमहूँ आपन व्यवस्था कइ लेबै। और मतलब धौंहस ना सहबै, तो धौंहस ना बहुत सहन। एक एक ठो बीड़ी के तरसी जाओ हो, एक एक बीड़ी के तरसी जाओ। ये कमात हैं तो एकर मतलब ई थोड़े है। पैजामा कुर्ता सवेरे झाड़ लिया है, वहके बाद में है निकल जइहैं, चार मनई में गप्पे लड़इहैं, और वहके बाद में हियाँ और तो घर के खबर नहीं है, हमें बतावत हैं कि जौन है तू कुछो नहीं करत हो, तो ई ना होइ पाई भैया, ई ना होइ पाई। इनका समझाई दियो तुहू सबे कोई। हाँ, समझावा जी, वही कत्तिर तो आए ना सबे। हाँ, तो समझाई दियो इनका सबे। तो काका, तोहार दुन के झगड़ा नहीं समझ में आवत है, बड़के काका, का कहत हो? तुहिन देख लियो भैया, तुहिन देख लियो। अब ये छोट है, तै देख लियो इनके, तै बतकही इनके सुन लियो। कौन मेर के अकड़ एकड़ बतवात है, तो अब ये हमरे मिलमा रहे काबिल है? बाँट न देब हो इनका, बाँट देब इनका, अब ये अलग रहें। अब कहा तो ऐसे बतिया नहीं तो अलग रहें। ई 4 दिन में पता लाग जाई रुपया कौन मेर कमावा जात है, रुपया कौन मेर कमावा जात है, औकात थाहे आई जाई। अभी इनका का पता है, गाँड़ी के पसीना मूड़े पे चढ़त है। हाँ। ये हमें जानत है, कुर्ता पैजामा पहिर के दिन भर टहरत है, टहरित नाई है। अरे रुपयवा कहाँ से आवत है, कौन मेर लाइत है, यहका हम जानित है, इनका कौन पता है? तो ठीक है, ओमहा का है, बाँट दिया चार जन का, यहू अपने हिसाब से बुलाई लें, ई ना कहें आज हम तुहें चार जन का बुलावा है, यहू अपने हिसाब से चार जन का बुलाई लें और बैठ के भैया और सबे कोई काल बंटवारा करवाई दियो और हमहू पाई फुर्सत। अब होइगा, बहुत होइगा। तो काका, ई तो घर घर के मामला होए का, अब समझ जाओ, तुहिन समझ जाओ, छोट हो तनिक के समझ लियो। अरे भैया, हमें बाँट दिए, हम अलगे रह लिया। हमहू बहुत कीन, बहुत भुखाई भाई, दिन भर भाग रही चलिए। बँटवाई जो हमारे से कोई, हम बाँट दे, हम अलगे रह, हम अलगे रह लिया। अरे होई गई, घर के झगड़ा हो काका, शांत हो जाओ। बँटवाई जो हमार। अरे घर के झगड़ा हो, समझ जाओ अपने का कल बुलाई लिए प्रधान, प्रधान का बँटवाई जो हमार, हम बाँट लिया भाई। बहुत भैंस के गोबर हम ही निकाली था। है कि भैंस खाइस कि नहीं, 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 नहीं खाइस। अच्छा चुप हो जाओ काका, शांत हो जाओ, शांत हो जाओ भाई, तो घर के झगड़ा हुआ है। चलो हटाओ, तुहिन तो ई बात सही लियो, छोट हो, कोनो बात ना है, अब बंद करो मामला से। हम बाँट लिया भैया, अब रहा नहीं, अगवा को लोग मेल न रहा। जब ये मेल के उठी रहे तो हम न रहा। तो काका का कहत हो तू अब? अब छोटकने काका तो पता नहीं का कहत हैं, बाँट लिए को मानत है ये नहीं है। का है भैया, अब देख लियो, बाँटे के तो तैयार हैं और कुकुही काढ़ के रोवे लग गया अतरन में यहाँ। और ये आगे का करिहैं, हमरे यह समझ में ना आवत है। ये दिल्ली बम्बई कह पइहैं? मैंने इतना देर से समझाई थे वह। तो ये भैया कुछ ना कह पइहैं, बशर्ते अब इनका इरादा अगर बना है तो हम फोन प्रधान लगे मिलाए देत है और प्रधान का बुलवाए लेत है और चार जने बैठ के भैया और जौन कुछ है तो अपन बँटवाई दो। हमके कौनो चीज की नाई है, हम ई कोई ना कह पावे हमें कि हाँ उनका हिस्सा पाती है, मान ली ना, प्रधान लगे फोन मिलाई था। अरे अब समझ जाओ, माफ करो तो छोट भाई हो, नहीं भैया, ये ना हो पाई, अब ना हो पाई। बहुत चलावा, बहुत चलावा, चलौते ही चले आए ना, तेरे दिन से देखी थे यह, अब ना चल पाई। हेलो, नमस्कार प्रधान जी। चला आओ भैया। हाँ, आज के रोज से जनते हो कचकच मचा है। छोटकउओ फोन किहिन ना हमरे हियाँ। हाँ, तो वह मामला हमरे यहाँ भैया बहुत फंसा है। और कुल मिलाए के अब नाई चले वाला है। और अरे हम सोचत हन कि छोट हैं ये, अपन करत हैं घर का, ये बहिरे हम करित है, लेकिन जब अतना ताव भाव इनके भरी है, तो आओ भैया, आओ बँटवाई देवाई के, और होए फुर्सत। अब हमरो जो बहुत कचान है, हाँ, हम कोई ना इनके बल पर हम नाई जौन है नेतागिरी करित है या हम चलित फिरित है या बैठित है, ये हमार कुर्ता झारब नाई देख पावत है। इनका कौनो चीज की देखे है कमी है? नहीं, इनका कौनो चीज की कमी होए तो बताऊ। अब आज इन तई भर बात है, बुम्बुआए बुम्बुआए रोवत हैं, बुम्बुआए बुम्बुआए रोवत हैं। तो अभी हम ना देख पइबे। अब चला आओ भैया, हाँ, तो चला आओ, तो वह क्या बाद में, हाँ, तब और जौन बतवाए कोई द्वारे बतवावा जी। ठीक है, नमस्कार।